गर्मी रहे तो चढ़ल रहा करेजे पे, ठंडी आए तो बहनिया और करे जात है। हाँ? कहाँ फूका रे? सामने तो बुलबुली पाक जब तक ठंडी खतम ना होई, तब तक हमरे घरे लौके मत। हाँ। तू जो अपने घरे रहे। कहो, आज दो तीन मिला आवे के हैं, ठीक है? हाँ, का करे? ई पुअरा बेचा जाई, हमहू चल जा बाहर, ठीक है? अरे, तो ठंडी के दिन में पुअरा रहल, वो बेच देबा, तो हमहू चल जाबा बाहर, तो हमार ठंडी में हमार का होई? का करी, न जाई, कमाई धमाई ना? अरे, जिन जैसे ठंडी में करेजा हिल्लत है, या था तू बड़ा कमाई करे। का खइबू तब? तब तो तोह पैसा चाहाला। अरे, ठंडी में हमें पैसा मत दिहा, ठंडी में पैसा ना चाहिए। तो राहे दे, तो पुअरवा बेच देत ही, हमही रुक जाती घरे। हाँ, पुअरवा बेच दे, लेकिन तू जिन जा। जाड़ा पाला में ना जाए, घर दुआर छोड़ के, पगला है का? हाँ? जाड़ा में के अपन मेहर छोड़ के जाता, तू जाता हुआ जाड़ा पाला में बीने। नहीं, हम तो जाब। अरे मत जा ठंडी में। नहीं, हम जाब। जीवा ठोहरा जीवा वही बड़ा सा उखड़ के गर्मी में कहत रहे कि जो अपने नैहरे तो गई, ना गई। अरे तो ठंडी में जिन जा, हमहू ठंडी में ना जब नैहरे। तो गर्मी में ना गए ना, अब ठंडी में अपने घरे रहा। बात तो तू ठीक कहत है, लेकिन सेठवा सरा बार बार फोन करत हो, तब ओके बदे का करी? हाँ, तो सेठवा कहे तो अपने मेहर उस देबे। तो तू बर्दाश्त कर सकती ई वाला बात? हाँ, ओकर गाँड़ पहले में फाट जाई, कहीं मत आ। फोन लगाई का? हाँ। मोबाइलिया तो लइकवे ले आन, कुछ सारे गेम दिन भर खेलत हैं। तो और हुआ ना तट्ठे। तो ही तो कहाली कि नहीं, लइकन के दे दे, यही अजुराल रही है। हाँ, तोहरे माई के घर कि एक लइका के, एक लइका के लइका ना कहे, तो अब होए, होए, दर रोज अपने माई के खिलावा। चार मिला सारे चार कोरी से। हाँ, तो चल, तब ठंडी लगत तो हो, तो तब चल घर में। देखा, तू बढ़िया से घर दुआर देखिया, ठीक है? हम जाए वाला है परदेस। कहाँ जात है? अरे, परदेस रे, 4-6 महीना हो गल यहाँ रहले। तोहर दिमाग सही हो कि ना सही है? ठंडी में आदमी परदेस से घरे आवत हन, और तू ठंडी में हमें छोड़ के परदेस जात है? कम से कम ठंडिया भर तो रुक जा, 4 महीना ठंडी रहाला। अरे गर्मिया काल है, 6 महीना होए वाला है, सेठ फोन पे फोन मारत है। और रुक जाना, देखा एकदम सुखा खुदे संठी हो जाती है, तो ठंडी पाला में छोड़ के चल जाबा और मनी बतासा बन जाई गल के। अरे हम कुछ ना जानी। गद्दो एकदम पानी में खुदा गली तो रहला, गद्दा में तो खुदा गरम गद्दा रहला। छोड़ के मत जा, हम बता जिंदगी भर गर्मा गर्मा देखबी तब तक कमाई के ही बता पहले। हाँ तो 3-4 महीना बाद चल जाए कमाए ना। कहाँ जात है? गुजरात। अरे मोरी माई, गुजरात वाले से बोलता कि नहीं, हम नहीं आइबला ठंडी मेहरारू छोड़ के, तबा। देख, हई तो नौटंकी ना चली, समझत है कि नहीं? तो ठंडी और तू। हाँ, ठंडा लगत हमरे बहुत जोर से, सच्ची बता। तो हम का करू रे? कैसे झकझोरत है, जैसे लगता तोके तो फायदा रहली 6 महीना ना, रहली कि नहीं रहली? हाँ, तो गर्मी में रहला ना, गर्मी में खुदा गरम होला, ठंडी में ठंडा लगला ना, ठंडी में ना छोड़ के जाए, ठंडी में बल्कि आदमी चली हाँ, तो ठीक है, नैहरे से तू 10,000 रुपया मंगाई ले। आ? नैहरे से 10,000 रुपया मंगाई ले, और का? काहे के? खान खर्चा कैसे चली, बताओ? अच्छा। तो खेतवा में खेत उत भरा ना, मजूरी उजूरी यही करा ना, ईटा सीटा ढोवा के ओका अपन गिट्टी सिट्टी फोरा फारा, यही मिल जाए पैसा। संझवा के लंगा पागल है का? हमार जाके बैग कचार दे, कपड़ा कचार दे, ठीक है? हम ना जाए और खाना तैयार कर, सवेरे गाड़ी वाला निकला क्या? नहीं मत जा, का तो गोड़वा पकड़ लेता। नहीं, गोड़वा मत पकड़, चल। नहीं मत जो पहले खाना, अरे। नहीं, नहीं जा। अरे, पगला गई का रे? नहीं। नहीं मत जा। अरे, अरे, अरे। नहीं मत जा, बतिया ला फोन करके। किससे बतियाला? कामे वाले के। अरे सेठ कंपनी से निकाल देई। ज्यादा निकाल देते का, अपन दूसर कंपनी पकड़ ले, मत जा। अरे बाप रे बाप। हमरे ठंडी अच्छा, क्यों 15,000 देई नए में? क्यों 15,000 देई रे? अच्छा सुना, पहले मोर बतिया सुना। का? बताए ना, ये रहा अपन के उससे के अड़िया फड़िया ढोढा द्या, घरे रहबा तो ई सब अड़िया सड़िया वाला काम हमसे ना होई, हम पेन डोलाई ले तो कलम डोलाई बस। पेन डोलेबा तो उकसूरी में जाकर ना, जैसे चपरासी वाला काम करता ना, वो पेन डोलाला। तो के ठंडिया में का दिक्कत होता है, ये बताओ। ठंडिया में रहबा ना, कम से कम गद्दवा में सुतबा तो आराम से नींद आए। सही में। मत जा यार, हाँ, बात तो माना। ठीक है, चार ठे गोहरी ले ले, वही बिस्तर पर रख ले, बस। हाँ, तो मतलब वही साथे चल का? कहाँ जाए के? पहुँच जाए। अरे, आओ तनी गोड़वारी रखे। हाँ, तो सुलगी तो ना पकड़ ली का गद्दवा? बहुत देख, हम तोर बात सुनब ना, 4 महीना, 6 महीना से तोर बात सुनत हई। अब जाइब परदेस से जाइब। हाँ, तो अगर कौनो दूसर कहती ना, तो तुरंत रुक जाता। पड़ोसी कहती तो पहले रुकता। का करे मार सुनबा? तै कचार के रख ले रहा, हम आवत ही, ठीक हो? नहीं, जा। भरा लाख होइ गेल हो गेहुआ? हाँ, गेहुआ भरा लायक तो हो गला, भरा ओके। चला देख के आवल जाए कि एक दो दिन का समय रही तो बाद में भर देवल जाई। हाँ, चाहे जब भर दो तो भरे के ऊपर। अरे चल। का यार मर्दन, तब तक कह के तू कहाँ जात है? का कही की? तोके ना पता है कि गाड़ी धरा के हा? कैसन गाड़ी? ये भाभी की कहा का? कैसन गाड़ी? अरे, आज सवेरे का टिकट रहल ना रे, ये से बैग वैग ले क्या ले देख। अच्छा, बम्बई जाए के? तब? पागल भले सारे, हमार मेहरारू हमके समझाए हो, ठंडी में कहीं ना जाए के। करियठू, तोरा शर्म ना लगा? ठंडी पाला में है, तोहार मेहर तो ठोहराबे करी, आ हमरो आदमी बहका के लेके जात है, हैं? भुजंगा एस? कहा तोहार मेहरारू जरूरत ना का? ठंडी में तो झक मारा? ए, हैं? ठंडी में भाग अपने घरे, अपन मेहरारू समार दारी। जाए के मेहरी लड़के के भाग जा, हमारे आदमी के लगी है। भाग करी बस, भाग। और मारा सारे के। और मारी? ठंडी में लेके जात हूँ। अपने जा, जा। आइलन ठंडी में अपने आदमी बिगाड़ा है। तोहरा से खैले बता, हम अपने मेहरारू को छोड़ के परदेस जाते ही। तोही लात खिवा दे अपने मेहरारू से। का? हाँ? हमारे आदमी के ले जाबा वहाँ बम्बई? भैया सकौले से हमके। के? इहे। तोहरा इतना ज्ञान ना, ठंडी पर अपने घरे रह जाला अपने मेहरारू लइकन में। गर्मी रहे तो चढ़ल रहवा करेजे पे, ठंडी है तो बहनिया और करे जात है। हाँ? तो आप फुकरे। जाए तो बुलबुली पास जब तक ठंडी खत्म न होई, तब तक हमरे घरे लौके मत। हाँ। कहूँ जो अपने घरे रहे, बम्बई मत जो, मेहरारू छोड़ के सर बम्बई। बम्बई में, हाय, बाहर ना, उपार के फेंक दे। तोहरा चलते तो हम जात रहे बम्बई, तोहरा चढ़ौले बड़ा, पर तोहे जा। चल भाग सारे, हमने मूड बदल गया यहाँ से। चढ़ैले बढ़ैले। जाया मत, उसे बात मत कर। नहीं, हम तोके छोड़ के चला, अब खेत ना देखे के हम। नहीं, चल देख के नहीं, खेत ना देखे, बहका के लेके चले, चला। ठंडी लगा तो तोके? हाँ। हाँ, तो चल। चला।